कैसे मनाई। हाँ लड़के, क्या कर रहा है यहाँ पे? गोरू चरावत है। चाहत वर्मा का घर कौन सा है? ऐसे सीधे चला जा, जब दाहिने मुड़ जाए, उठाए बा। अच्छा, है घर पे? हाँ। हवलदार, देखो घर में है, बुलाओ। कोई है घर में? चाहत? हाँ, के अटै? आइ गे साहेब? हाँ, यही है चाहत वर्मा का घर। हाँ, हाँ, हमहिन फोन करे रहे। चलो, साहब बुला रहे हैं। अच्छा, चला। ये लो साहब, आ गया। साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। चाहत वर्मा हो? हाँ। हाँ, क्या हुआ था? फोन किए थे ना? हाँ, फोन करे रहे। क्या मैटर है, बताओ। मैटर यह है साहेब कि हमरे पट्टीदार जौन है, उन्हें यार हमरे भूत प्रेत कइ देहे हैं। हमका जिए ना देता है, ढंग से खाए ना देता है, रहे ना देता है, पहिरे ना देता है, कौनो चीज के का कहती बरकती ना है, जौन डांड मरवा देहे हैं। कहाँ है पट्टीदार तुम्हारा? पट्टीदार वहाँ घरे में घुसरा हुई है। लेके आओ उसको बुला के। कसो पट्टीदारा, बाहर निकरा। हम भाई, हम। तू आया हमरे दुआरे कैसे यार? तोहार हिम्मत कैसे परी यार? साहेब बुलावत हैं, चला। हाँ, साहेब बुलावत हैं तो चलता ही। चला, साहेब बुलावत हैं। तू कैसे आया हमरे दुआरे? ये आ गए। ले लिया का गए साहेब, नहीं है हमारे पट्टीदार। नमस्ते साहेब। नमस्ते, नमस्ते। क्या हुआ तुम्हारा? क्या मैटर है दोनों लोग? अरे साहेब, ये जौन है हमारा पट्टीदार, अबे नई नई शादी कइ के लाए पतोह, ताजी, लाख करोड़ खर्चा लाग, ओकरे कोखी में डांड मार देहे यहाँ। अब हमार जन बच्चा आगे चिरागे नहीं चले, ये ते तंग कइ देहे यहाँ साहेब। अरे यार साहेब, का बताई, पूरा हमका बर्बाद कइ देहे हैं। भूत प्रेत यहाँ पूरा करे साहेब। पूरा घर भरे में भूत कइ देहे हैं हमरे। इनका मेहरारू ये साहेब कि लवांग तोड़ के बहा दे, कतो धार चढ़ा दे, ये करत रहत दिन भर। हमरे मेहरारू कुछ बोला ना, कहत ही। वाह, वो है अपने मेहरारू समझावा। काहे धरिया छोड़त रस्तो हम हमरे। ये तक धार छोड़ा थे, भूत काहे लवांग हमरे दुआरे बहावत। अपने मेहरारू तो रोक नहीं सकते। अपन गलती ना देखा। घिचिर घिचिर कर रहे हो हमारे सामने, इतनी देर से देख रहा हूँ तुम्हारा। तुमको कैसे पता कि ये लवांग तुम्हारे घर पे फेंका था? अरे साहेब, वो ओझा सोखा के लगे गए रहे, तांत्रिक के लगे, वही बताए न। क्या बताया था तांत्रिक? कि तोहार पट्टीदार तोहरे दुआरे धार छोड़े, रस्ता में लवांग फेंके और डांड मारे आए, वह पट्टीदार बात। अरे साहेब, इन झूठ बोलत हैं, इनके बात विश्वास ना करा। बोलत है साहेब, सही बोलत है। हमरे पीछे पड़ गया, हाँ, हाथ धोए के। साहेब, ये परेशान कइ देहे यहाँ हमका साहेब, कैसो बचावा साहेब इनसे हमारे परान साहेब, बहुत परेशान कइ देहे यहाँ साहेब। चुप! अरे कला दिखा रहे हो मुझको, नौटंकी दिखा रहे हो। ए हवलदार, पकड़ सालो, ले चलो, बैठो। चलो, चलो। ले चलो। चलो, बैठो गाड़ी पे। चलो, बैठो, बैठो। ले चलो थाने तक। गाड़ी पे बैठो, बैठो जल्दी। चलो साहब। साहेब। क्या हुआ, बोलो। हम कहा था साहेब, अब की जाए तो साहेब, अब कुछ ना होए। और अगर साले नौटंकी किए तुम दोनों लोग। नाही साहेब, जाए तो साहेब, अब से कुछ ना होए, हम सब। चलो उतरो, उतरो, उतरो। बोलो, अभी ये गलती होगी दोबारा ऐसी? नहीं साहब, अब गलती नहीं होगी दोबारा ऐसी। एक बार साहेब छोड़ दे बस, ओकरे बाद अब गलती कबो ना होए, हम सब मिलजुल के रहबे। साले थाने में ले चल के अभी 20-20 डंडा मारते हो गांड पे ना, सारी वहीं तुम्हारे निकल जाते। नहीं साहेब, अब की छोड़ दे, अब गलती ना होए अंदर। भूत प्रेत के चक्कर में झगड़ा लड़ाई कर रहे हो आपस में। सुनो। हाँ साहब। तुम अपनी बहू की अल्ट्रासाउंड जाके करवा लो। ठीक है साहब। और उसकी दवा कराओ, ठीक है? ठीक है साहब। और तुम अपनी सही से जांच करवा के दवा कराओ। ठीक साहब। और ये भूत प्रेत के चक्कर में मत पड़ना। ठीक है। ठीक है? ठीक साहब। और ये सब कुछ होता नहीं है भूत प्रेत। ठीक, ठीक। जो आपस में कट मार रहे हो। ठीक है सर। नहीं तो ले चलेंगे थाने, बंद करके निहुरा के मारेंगे 10-10 लाठी से, हो जाओगे सही। नहीं साहब, हम गलती ना सुधर गए, हम इसी बात पे छोड़ रहे हैं। ठीक, और वो मेडिकल का कागज जो आता है उसको लाके थाने जमा कर देना। ठीक है सर। ठीक है? 2 दिन के अंदर जमा कर दे। हाँ, चलो हवलदार, बैठो। बैठ, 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 बैठ। चल जाओ।